जान ले लू का ए जानी, मनवे मिला के। जान ले लू का ए जानी, मनवे मिला के। तोहरे ले गड़हिया में छेनहिया मछरी भौजी, छेनहिया मछरी, मजा ले ले रजऊ धनी हो, मराई मछरी। नीचे के 32, बिचवे में 24 बुझाते रे। अरे भाई हो, अरे तो जवन चोटा मार, पूरा घर में मार आदि करके। का हुआ है? का हुआ है? केदा खातिर मारा? अरे सारे, अबे अपने संगे इतना मेहनत करता ही, हम थक गए। तू गाना गावत है, रावण हुआ अपने से जितना पैसा कमाता ही, पूरा जुआ खेल लेते हैं। रावणवा सारे से हम उबिया गए ही, हम एकरा हियाँ नौकरी न करब, छोड़ देबै। वही कल्लू के दुकानी बैठ के जुआ खेलत हई। भाई जाबत दूर रपटा मार के लिए कहबै उनका हम। जाके हुआँ जुआ खेलत हन, धान ना काटे के। 5 बीघा बाकिन बाटे ये भाई। का हमार अल्लाह था, हमार अल्लाह बना, ई धरती ला मारे ना, मुड़िया उतर नाचे लिया के। हमका ना जिन बोला का ससुर नाती, जग रावण पूछ चल रहा है, हमार अल्लाह बना, ये मोनम डाल देब। काटे, चला पहले रावण के लिए का बाप। क्या खासियत है? चल पहले रावण के लिए चल, चल। अगर ना मिले तो का हम मारब। हाँ, कल्लू दुकानी पर जुआ खेलत है। चल भाई, नहीं, चल पहले, चल। अबकी बार पत्ता हम बांटब। बांटा, बांटा, बांटा। हाँ। बांटा? इतना जीता बाटी ना, ये सब हमारा है। जीता बांटा, खारा बांटा। ए, हम रावण है। रावण जुआ खेला था, शराब पिया था, लेकिन हारत ना है। हाँ, 100 बार हार गया, अबे कहता जीतत ना, हारत ना। अरे हम रावण ही, लंकेश रावण। जरा सा आवाज निकाले कोशिश करा, और तुरंत ही लड़ाई हो जाए। हमरे पास में देखा था। हट! हट! चल। क्यों रे? हमसे जितना कमा के लावत है, कुल हिंदा दिया था। हार यार, इतना हारा बाटा। अब भाई पैसा लावे कोई कमाए कोई नहीं। दिहाड़ी करे तब पता दे। इतना पिए यहाँ गिरा जाता हो। अरे तो धन हमार सैनिक होई के हमका डांटत है। का नौकर बनली ना धान काटी हमसे? ये जुआ खेलबा? अरे नौकर न हो तब का हुआ है? 1 बीघा धान तो धन काटे कहे रहे, अरे अच्छा पैसा मिलत तो धनों के देइत, हमहू लेइत। चला, चला, काट भाई, जानता बहुत मार। अरे हम रावण होके चली धान काटी। भाई का जुआ खेलबा? अरे रावण, तार बहुत बेइज्जती होत बा। तो इतना बड़ बड़ सैनिक तार बेइज्जती कर देते हैं। अरे, तू सब हट के चला जा कहत ही। यहाँ हमार खिल्ली उड़ावत है, हट के चला जा कहत ही। हट, भाग। अब कैसे बताई, जवन तू सब 1000 रुपया देहे रहा, अब वो तो हम जुआ में हार गए ही। 500-500 रुपया अपन से गए और पी के लौंड है। चल देख मंदोरे से बताओ, इनका जवन मोछिया पकड़वा है, घड़ी कुल लगवा लेंगे। हाँ। अरे मंदोदरी हमार नौकरानी है। अगर हम उनका डांट देब ना, तो डर के मारी और रुपये लेके भगी। अगर हम उनसे बताए देब कि तो धन हमका मारे है, तो मंदोदरी गड़िया छाट लेही। रावण भोसड़ी के, मैं पूरा धान काटे का है। चला का साथ मार के। अब हमसे तसी उबिया गई। इतना दिन से जुआ खेलत है, उतना धान खेते में बाटाई, आ तू अकेले कटबा। अरे कम से कम तोहन धनवा काट दिहड़िए मिलई, आ खर्चवा निकरई। दारू पीवे खर्चा निकले, घरे सब्जी ना आइबे, नून ना आइबे, तेल ना आइबे, देही तो सब्जी लावे भी तो तू जुआ खेल लेते, शराब पी लेते, कहाँ से भरा बनता है कुल? अरे हम लंकेश महाराज हई, अगर तोधन न कटबे तो हम खुदे ही खेत काट लेब, खुदे ही हम पैसा कमाब। सही बात, तू जा के काटा, तब जाने तू वहाँ लंकेश्वर। सही बात। अब तोहन के विश्वास नहीं हम लंकेश्वर ही। नहीं। अरे हम बहुत बहादुर ही। तो दिखाता है कि अंदर चार जुआ खेल का। चार चार बीघा हम अकेल काटे वाला ही। चल, फिर काटी हम। हाँ, चला। चल, तोको दिखावत है। चला। ये तना बड़ा बाटे। ये तना बाटे। काटा, काटा तब पता दे। अरे, तू धन ने कहे कि हम 5 बीघा काट दे बाटी। अरे, देखत नहीं है, कुल काटे है। हाँ, काटे तो है, तो के काटे ही, हम काटी? और ना के काटे? क्यों रे? का भवा? बोलल काहे गया? गया? इतना काटे हमसे नाहीं बोले। एक बीघा बचा बाटे, इतना नाहीं काट पावत हो। अरे, हम काटत ही। अरे, हम महाराज ही। आ तू धन हमार नौकर है, तू धन हमका काहे चिल्लात है? काहे जुआ खेला? हमसे पैसा कमाई दे, तू जुआ खेलबा? दारू पीबे? काटत ही। क्यों रे? उठाओ, उठाओ, उठाओ। अरे। मंदोदरी से बताई देबे, चला। अरे, मंदोदरी जिन बताए, हम चलत ही काटे। अरे, हम रावण ही। रावण, आज धान न कटबा? हाँ। काटा। काटा। जल्दी, जल्दी हाथ बढ़ावा। अरे, अरे, चलाक का हुआ है? हाँ? राम लक्ष्मण मिल जाही ना, तुम्हें सब तो हम कटवाउब। अरे, हम रावण ही, हमारी सेटिंग होत बाटे। अरे। पानी में धान चानत हा, तार उधर खूब मजा लेंगे तोसे। अरे मजा का लेई? अरे हम मजा चखाई देबई अच्छी तरीका से राम और लक्ष्मण का। अगर हमारी सेटिंग के ना, यही धरती से मुड़िया काट देबई। जब कहत रहे हैं मंसूरी बोल गया, तब तो कहा नहीं, महिन का ज्यादा मोट बिचात है। ला, मोट पानी में छाना अब। अरे मंसूरी कहाँ से बोई? कहाँ जो धरती में से पैदा होए? अरे दुकान पे तो गए रहे, बिया ही ना पाए। अरे सितवा धान लगाए दे बाटी, पानी इतना इतना डूब गए, बस का करी? अरे उठाना, बांध के ले चल। हाँ रावण, यही करबे तू, बस तोहरे जिंदगी में और कुछ नहीं, धनवा ही कटबे यार। तू तो लंकापति रहा, अब तो तू ई खेते में धान काटत बाट्या। ए राम, अरे हमार इंसल्ट जिन करा। अरे हम लंकापति ही, अगर हम खेते में धान काटत ही, तो कहाँ तू ये खेतवा खेतवा जंगलवा में टहरत है अयोध्या छोड़ के? रावण का बताई, 30 दिन खाए भवा, तोरे लगे आए रे महिनका धान ले, बासमती। बासमती चावल? अरे हम तोहका फ्री में दे देब, लेकिन पहले हमार धान काटे के पड़े। नहीं रावण, पैसा ला और धान दा। अरे पैसे नहीं, अरे धान पहले जब कटे तब ये धनवा देबई। अरे अब दुश्मनी हम भुलाए चुका बाटी, अब हम तोसे मित्रता करे चाहत ही। हाय। हाय, अब काटा। क्यों रे? अरे, तू सब तो मशीन होइ गया। जैसे सुने रहे राम है, वैसे राम की नाईं गजब फुर्ती दिखाया। एक काम और कइ दे, हमारी है बांध के बोझवा, आ हमरे लंका में पहुँचा देता। लाओ लक्ष्मण जल्दी से। अरे, लाओ जल्दी से। रावण गन्ना उन्ना नहीं बोए है? अरे, गन्ना हमार न होय। थोड़ा दिन, और नाही जवन जनते ही हा, गाँव के मनई बहुत खतरनाक होत हैं। बचौआ ना। अरे हम कहाँ तक बचाउब? अरे हमका तू सब इतना मारा, इतना मारा, अपने तो मरबे क्या, हनुमानो जी के बोलवाए के हमका मारा। अब तोका सब गन्ना चुहाई, आवा बड़का गन्ना चूस ले। क्यों रे? आवा ले धान, बड़का धान लेबा। भैया, एक आधा लेते चलत हम। ए, ए, कैसे लेबा तू? ये धान हमार है, ये धान हमार है। No, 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 no. अरे कटाई 300 रुपये चलत बा। अगर तू हमका 1 कुंटल धान दे देबा, घाटी न जाए। और धोआऊ का था, तोरे घरे लई चलब, ओकर 200 रुपया लागे, पीटब ओकर 500 रुपया लागे, 1000 रुपया होइ गया। अब इतना धान ना दे सकते? अरे कहाँ से देई तोका? खाए बिदा हम खुदे ही मरत ही। अरे हमरे जुआ खेले के पैसा नाहीं ना, शराब पिए के पैसा नाहीं ना, तोका 1 कुंटल धान दे देई? बड़े, बड़े निके सहूरे पे। अरे तू तो हमार पक्का दुश्मन है, पक्का दुश्मन। लक्ष्मण के दुश्मन है, रावण और राम की दुश्मनी कबहू न मिटे। जब तक हमरे जान में जान रहे, ये दुश्मनी न मिटे। अब मनई की नाई चले जाए हियाँ से दुम दबाई के। अब धाने के एक चावल तक न देबे। और तू 2 कुंटल का बात करते हैं, भाग जा यहाँ से। अरे रावण धोखेबाज मक्कार, एक नंबर फराजी। हम जानत रहे थे ऐसे करबे, काहे कि हमका धान ना इतना कामो करवाया। देख लिया, अबे जात ही, लेकिन रावण याद रखे रहा, तोरे साथे अच्छा ना होए। अरे जा, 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 भागा। No, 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 no. सैनिक, अरे सैनिक कहाँ गया? राम लक्ष्मण का खेदा जल्दी से। अरे जल्दी खेदा। अरे आवा जल्दी से। अरे, सैनिक हमका छोड़ के भाग गए। राम लक्ष्मण हमका मार के भागा जात है। हमरे घरे आए के, हमरे खेते में आए के हमका मार के भाग गए। हम ना छोड़ब। अरे, हम का करी? हाँ, कैसे करी? जा, ठीक है राम, हम आउब अयोध्या में आए के तोहका हम मारब। रावण के चैलेंज है, भाग तू अब। का भवा रावण, सुबेरे सुबेरे देख लिया, का खेतवा में? का चिल्लात ह? चिल्लात काहे करी? अरे! उठ, उठ। राम लक्ष्मण आए के हमका हियाँ मार के चला गए। तो बताया नहीं। अरे, तो धन हमका छोड़ के भाग गए रहे अकेले ही। और जब हम मार खाए ले, जब समझे कि अब रावण मार खाएगा, तब चला हम मोबाइल के। हम का करे, खाना कौन धरे? खाना में खाई? अरे, रावण हियाँ भूखा मरत बाटे, तो धन खाना खाए चला गए रहे। क्यों रे? वो करे जावे तो खाना ना खाई, इतना काटे हम कहे। अरे राम लक्ष्मण खदेर, खदेर जल्दी सबूरी के। कहाँ गया हमारा? वाह, वाह।